का बा? का बा? का बा? ए, का बा? का बा? का बा? का बा? ले। ये समझा जा। ई बतावा ले, इनका सब एक कह के जा, खेते से उचार के लायक धइ द्या, और दुआरे तनिक पेट के ओसाए ना सकती मटर। एक दाएं भेज के कैसो झुरवा दे ही, अब इनके सब के अति कह दे हैं, दू दू ठिकाव मेहरारू बाटी घरे में, वो उनके झार में जाए, उनके झार में जाए। अगर आज मटर पीटी ना तो ठीक कोनो होए, आज चाहे हो जाए झगड़ा ही। सीधी सी बात ये है, जाए तो बताई इनका हम। भौजी, ए भौजी। का बा? अरे तोका साल 12 महीने जो ना के दुपहरी में रहबू तू। का करे दुपहरिया ना, ना देखात ना, ना तोका? अरे देखत या भगवान तोथा से एक दाएं कैसो झुरवाए पाई मटरिया ओका पेट ओसाए ले तू। कहाँ गई छोटका? तू तो छोटके के झार में चली जाती है, हमरी ना समझ में आवता है। अबे जान। केथा भी ना आए यहाँ। अरे तो वहाँ यहाँ का करे फाट पड़े कमोए पे, कै दिन अबे आए भा है ओका? 2 महीना तो होई गया है। अरे तो 2 महीने आके चले बाहर। और 2 महीना आए तुरंते नहीं कहीं एका कैला होगा। अरे तो तोहरे ऊपर मजबूरी रहन, केहू करे वाला ना रहे। नहीं, हमरे ऊपर मजबूरी रहन, उनके ऊपर कुछ है ना, ना, ये तो मजबूरी नहीं है। देखा, यही सब कहती परसन ताप। तो हाँ, परसन तो ताप। का लागत है हम परसन ताप करते ही। और जब देखा तब साले के यहाँ साल 12 महीने सोबे करी, आषाढ़ हो, ठंडी हो, गर्मी हो, दोपहर तू तो हमरे सोइन के ओथम पड़ा रहा। अरे तो और कुछ काम देख लेवा करा, जब देखा तब बोला ही रहा तू। तू केथा भी ना। अच्छा, अब हमारा तू लगावे लागू दाँव। केथक दाँव, तू घूमत आया गली गली दोस्तन के साथ उड़त आया, का मटर ना पीट सकते, का हमइन करी तबे हो, बनौबो करी, खियौबो करी, माजा धो, गोबर पानी सब करत तो ही, और का करी? खेतवा तो हमइन उचार के लाए, तू ना करे उचार के लावे, ले आ झुरवाए हमइन नहीं। उचार के लाए त का, चला करवाओ, हमहू साथे कराओ, उन्हों कह दे चला करवाओ। वो करिए ना, सीधी बात अकेले तो ना जाबे, अबे देखा गया 2 महीने, भाभी, भौजी बात समझा, 2 महीने भाई बियाह भए, देखत गया भाई काम शाम करे लगे, गाँव देश का कहिए कि महीने दुल्हनिया सब काम करावे लगे। दुआरे या कोनो खेते ना लिया जाए के। तो ओरे हिसाब से ना चलते, जमाना के अनुसार चल गया, तू बताओ, तू तो अपने जोता तू है। हाँ, तो जब हमका लिया आ रहा था, हमारे जमाना का अनुसार से ना चलत रहन है। फिर वह लेके चालू कहा दे, तोहरे रहे, तोहार थोड़ा परेशानी रहा, नहीं तो उसे करावा जाता हम काम। हाँ, काम वाम करवा तो मतलब हम मना ही ना वही। साल 6 महीने रुकी रहे, हम खुदे कमवा करवा उनसे, तू काहे हाँ, ऐसे धीरे धीरे हमका पलझाए रह और का करे के हम। तू और ना, तू ना सोचता कि बड़की भौजी तो बिल्कुल ना सोचता, अपने मेहरारू कहतीन बोला। मेहरारू कहती का बोलत है, हम जोन बोली पदे बोली। बहुत पदे बोलत है, हाँ, तो सब तू का हम पदे ना बोलते हैं। अरे तो जोन तोका करे क्या है, करा चुप मार के समझू ना है। देखा तो हमरे वैसे ठंडी जूड़ी घेरे बाटे, हमरे बुखार है। अरे जब काम पड़ा तो दुनिया के सुख दुखवा पकड़त, काम बुखार बा। देखत क्या हियाँ से लागत है बर्फ के सिल्ली सेके हुआ। बर्फ के सिल्ली तोका लागत ही है। बुखार इनके बाद बुखार रहा तो शरीर गर्म रहा। मूड चढ़ा, बुखार है, बस हम कुछ कर ना पाओ। ये मार डउआ काम कर। तो अरे हम जानते बहाना ढेर क्या होता है, चुप मार के चला काम करे, ना तो वहीं भाग कर हम बता दिए, सीधी बात क्या है। तू और का कहतीन छोटका करवाबे तो हम करब, नहीं ना करब, जा। कटवावे तो तोका ना लेके रहे हम ये मटरिया उतरवावे। हमका ना लिया गया रहा तो उनका लिया गया रहा छोटका का। देख ले अब भौजाई, समझू ना, ढेर पकड़ पकड़ ना करा, हमर मूड होता खराब। का मरबे का? मारब ना, मार तो ना सकित ना, ये इतनी बात नहीं है, तू ये धमकी ही दे तू बार बार। हाँ, धमकी दे तू। चला। ना चला, पहले उनको बुलावा तो। ये का बुलाई? अकेल ना नीक लागत, अकेले हम करी बस। अरे जवन पीट पाओ एक आध दाएं तब किया, हलोर लगा, कम से कम हलोर निकल जाए। हलौलुआ निकल जाए, ना पीटब जा। हमरे ऐसन देखा था, हिम्मत ना था दिया एक पैसा के। और खाए के हो तो जो नाटक हुए, मटरी में भे भे चबात रोज सवेरे, तब हुए देही लागत। गोड़ इतना पिराता है कि हम हाँ, तो जब मुलारी रहबू सारा दिन तो टाट तो पकड़बे करे। जा बुला के लेके आ। अच्छा, पैसा दिन हम कहीं उठत गया, तुम्हारे उठा है, अबे समकियावत गया तू। चलिए, चल तू। ना जा, जा, हम जाते हैं। वहाँ का बात है, देखिए ये क्या करती है। चलो, तो आप पीछा छोड़ अपना, घबरात है बाकी, चला, आवत है फिर। कहाँ, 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 कहाँ? जात ही घरे में। घरे में कहाँ जाती है? लठिया लेके आए, मारे बिना का? मारे बिना ना, ई मटर पीटे क्या? तुम्हारे चला पीटा। हम पीटब उटब ना, बता देते, वैसे मामूर चढ़ा, हम जाते चाय बनाए के ओका ढेर के बहाना ना आवे, समझू कि नहीं? जाते चाय बनाए के पिए, तनी मूड उतरे तबे त पीटी। अरे भौजी समझा करा, बदरी देखत या फिर घेरत है, बरसी देत फिर। ल्या तू ही पीट ल्या, बदरी देखा, बदरी देखा। काटू के लाई पीटबो करी। तो का ना कर दिया है? बताओ, ये पूरा खाना बनवत है तो अकेले? खाने तो बनवत ही, हाँ। बहरवा के जे कह के आवत है, वही के पता रहत है। खाना बनवे में बहुत गाढ़ा है। हाँ, बहुत गाढ़ा है। तू तो बहरवो ना तो फिर ठीक है, हमका कहता घरे खाना बने, जा बहरे करें फिर। वो बहरे करिहैं, तो शर्म ना लगत कहा? हमका केथा शर्म, केथा बिना आया, कार्य करे बिना तो, केथा बिना लिया आया है? तोहका कह दाएं, बताओ तो, महीने, 2-4 महीने और रुक जा। काम आ, 2-4 महीने, 2 महीना रुक गई, बहुत है ये इतना। अच्छा, ढेर के भी लड़ा वड़ा नहीं, समझू बता देते। तोसी के लड़ता है, जौन तू हमसे आए गई बहस करता है। कर दिया है। लाई ला पीटा लाठी ले है। ना पीटब। बताओ, जे कौनो चूतिया समझे का, घरौ करी बहरे करी। तो का हम चूतिया देखा दी का, तो का मतलब कह के आई फिर करी, तनिको आराम ना करी। दिन भर सोवा थूक के करे। का भाई यार, काहे तू बहस करे तू? का बहस करे ही? मटर पीटे कहत ही। रात हम पीट उठ लेबे। ज्यादा लबर लबर करू, मारे मुँह पाछन घूम जाए। आ जात यहाँ पीटे, पीटे देते नाही। काहे पीटे दी? खनवत ना जाके बनवा ले तू, हमरो मेहरारू हुआ, चला। हाँ, खनो ना जाके बनवा ले तू, का हमरे साथ करवा लेती है का? तो तू आपे करा, ये कमो तोहरी नियम के ना बाटे। तो हम अकेले तो ना खात ही। हमसे लड़ू जिन भौजी, बता देते तो सीरियस बात। तू हमसे लड़त है कि हम तोसे लड़त ही? बड़े छोट के कदर ये है कि ना तोरे? अरे कि एकदम से बेशर्म होइ गया कौन तू? बेशरम होइ गया ही? बताओ। बेशरम ना होइ गया तो फिर इतना जबान लड़ावत है। का बा दोनों जने सिर के पाया हो? सही मौके पे पहुँच गया है, ये समझा देना। देखा था इनके, हाँ। आ गया तू? का करी? छोट बड़े कौनो कदर ना करत हैं। अरे, कुछ ना हो, समझा दे भौजी, काम करे करें, जब देखा तब वहीं बैठे रुका अच्छा, जब देखा तब ही हमरे ऊपर काहे लाइक चढ़ा रहत हैं कमवे? ए, तोहरे का करत ही? भैया का ना करी थी, बनई खियाई, माजी सैंतीस कपड़ा लत्ता ना धोई थी, का खेतवा के ना करे जाती थे, नहीं करी। हमरे गदेले लड़के बच्चे के तो ना धो देती, सारा अलगा देत हो। केहू के लड़किया बच्चा कपड़ा ना धोवत है। नहीं, तो अब इहो का कहत हैं, सबके साथे फिर करवावे, काहे ना करवौती? एक दिन चूल्हा के लगे बैठ तू ना, बतावत गया दुनिया कानून। तो बहरो से कह के आई तो अंदर वो करी। तू ना बोल पावत गया खड़ी आई। अब तू हाथ भर दाढ़ी रख ली ना, ज्यादा बड़कई देखावत है तू। तू जमा लिया, तोहरे काहे ना जमता, काहे झाल लगा है? ए, बाना देखता है, का भाई? देखता है, उसे जीरो मरवा के लौटा है। हाँ। कैसे जनवाई है कि हमरे के हाँ, देखा था कब दोनों जने हुए मुँह चलत बस। गाड़ी तो मन से दुख सा नहीं आता है, तू तो मोटा यानी तोरे यहाँ इनका काम धंधा कुछ करे के ना कह दो, खाना बना लिए बहुत होइ गए। हाथ लेकर बाहरवा के करे? 5 बजे ना पावत तबो गुहार लगावे लागत है, बताओ तो तुम। चला, देखा था यहाँ दोनों जने काम करत करत देखा था, बस खाना बना लिए तू, अब घूमे फुर्सत ना रहे तो का? उचार के हमारी लाए मर गया। उचार के का? अम्मा उचारी है का? उचारी है तब अम्मा, तू जाते झूठ ना बोल। और का, क्यों चाहे अम्मा उचारी, अम्मा चला भाई पुछवाओ देबे तो का? ढोक ला रहा, बहुत ढोक ला रहा, आधा ढोआए है, समझा? अच्छा, झगड़ा वगड़ा जिन करत जा, सीधी बात ये, तुम्हारी जा दोनों प्राणी पे पीटा। पीटा ना, एक काम करे, का आधा बात ले। हाथ में लाठी हो, उहे पीटे। ले फिर। हम ना पीटे। ऐसे लागत है करंट बहावत है। करंट मरता है यहाँ। का लठिए फेंकत लाग गए तो? अरे, तुम कहीं लठिए मांगे ही पीटे। हाँ, तो नहीं दे दे, पीट दे, जो इनका देता है। अच्छा, तो ज्यादा दिन पचर पचर करिए। का करे ही? ये नहीं, भाई भौजाई हैं? देख ले अम्मा, इनका सबका रोज किचिर किचिर लगाए रही हैं। हमारे परसन ताप में सब जब देखा तब, जब देखा तब तुम्ही सबको मनई हट गया। हम अच्छा, कहा थे? बतावा, हम काम ना करी थी, इन्हीं सब काम करत थी, हमेशा हमरे परसन ताप में रहा थी, कहत यहाँ काम ना करती, ये खेते में करती, हम घरे ना करी थी, बनई खियाई माजी सही थी, सबके कपड़ा करे के तो पड़बे करे का। ये अपन काम करती, हम अपन काम करी थी, हमें परसन ताप वो का है? मोहने का हमने सबको चलत बा। परसन ताप ये इतना कहलिन साथे पिटवा ले, कुछ हो जाए तो अकेले पिटी तबे होए। ढेर के सफाई ना दे, हमका बताओ दिया। ये बतावा, साल 12 महीने सब करी हैं। इनका जेठ बैसाख लाग गो बाटे। जब देखा तब वह बेटे रुकाए रहत ही। और ये मटर देखा एकदम भगवान से कैसो भीज जाए, फिर झुरवाए, हम कहे पीट दे, तो ओकर पटियती काट दिया, चले पिटावे। अब बतावा, 6 महीने अब नहीं तू ढेर जिन बोला करा, ठीक है, हाँ? तू बहुत पकड़ पकड़ करत है। जा, वो साइकिल लेके निकल गया रहा बाजारे। हमार मेहरारू धीमी है, तो हम बोलब ओकरी तरफ, समझ हुआँ अम्मी लखत यहाँ अब आवे, हुआँ चार दान हम लेके आए, तब एक दान तू लेके पहुँचा। अरे। एक बात सुन ले जा, कायदे से, जैसे मनई कायदा अटे, वैसे रह जा, जा। ज्यादा दिमाग को ना खराब करा। देखा, मैं एक काम करा, मटर एक आधा और बांट दे। काहे मटर बांट दे? चला ऐसे कह दे, खेतो बांट दे। देख हम खेतो ना, हम मटरिये बांटे, कह दे कि मतलब बांट दे, अलग-अलग पीट ली हमसे। हाँ, ऐसे कह दे तब सही रहे। कुल तो ही बनाए यहाँ का, जितना बना है घर दुआर के। देखा तो अच्छा, ये बताओ, हम सब अकेले खाते ही? बांटे वाला काम तो है, तो पहले आ गया। तो बांटे वाला क्यों नहीं? बांटे वाला ओस ना कहा जाता कि बांट दे, बस पीटे बिना बांट दे बस। आधा आधा कह दे, दू जने ये पीटे, दू जने हम पीटी, बातें खत्म। अरे तो फिर ये होए, खानवो बटे फिर। खाना काहे बटे? का अकेले बनवत का बताओ यार, तुम न बांट का, बांट दे, हाँ। निकाल निकाल खा जाया। हाँ, मेहरारू को ता बहरो एक बात बताई, एक बात बताई, जब खाना बनत पहले निकाल के खा लिए तब सबका पूछी है, ये कोनो सहूर है? हाँ, देखे या तू, बतावत क्या जैसे। अम्मा बहरे बहरे, हमहू बहरे बहरे, एक दिन आए ऐसे देख ली, का कही? ना खोदा है, सीधी बात क्या? अम्मा बता दे, छोट ना छोट की तरह रहा है। अब दाढ़ी रख ली ना, ना, अब बहुत ज्यादा पे बड़कई ना दिखावा करा, बता देते हैं। अम्मा इनका बता दे, हमारे दाढ़ी पे ना जाए बार बार, तब इन्हों कहीं नहीं, दूध ना कह चुके हैं। और जानती है अम्मा? का कही अम्मा, बतावा इनका। अब मैं बताऊँ का कहा पे? बड़को आया नहीं तो का दिखाई भाई। तू शांत हो जाओ ना। ये बांटिन के काम करे बा, बांट के चल के का पीटत जात जा। पहले हमार बात सुना अम्मी, ए दाढ़ी चिकवा खान रखा के लाट गवर्नर बना रही। हम कहा था इनके सब के हमार दाढ़ी अटकावत बा। आपे फैशन आटे, आपे शौक आटे, का करबो? केउ जैसे जनाए कि इनके घर में केउ मनई ना, ना पैसे कौड़ी देवइये ना, ना। अरे सुने ना। कमाता है, ओके बचाए कहाँ रखबे? गनवो चला बा, संवरिया दढ़िया मत बनवाई, किसे गनवो ना बा, बड़ा बढ़िया लागेला। हाँ, बड़ा बढ़िया। वही बढ़िया लागत आ तू। हाँ, वही बड़े जमाए यही। हाँ। देखत तो है। अरे, तो हमार फैशनो चलत है। काव कहीं माई सुने है, अम्मा काव कहीं सुने है? ओका बांटे के कहत आ गया ना। अम्मा, हम ना बांटब, कह दी ना, बंटबू, तुहिन बंटबू। तू ओ घर के सदस्य, तुहिन का कहतिन बंटबू। बांटे वाला बात मन करा करब, हाँ। तो बराबर से ना काम करत गया। एक जने के ना रहाई देवे, हाँ, बताए तो। जौन गार्जियन तुहिन हो, तुहिन करबू सब। बंटवारा होई गया, तो आज से भैंसी गोबर पानी सब बटे। हाँ, सब कुछ करे। अब तोका सुन ले, ज्यादा तकाबू आगे ना, यही लठिया तुहिन धुआड़ा, बराबरी काम होए, जब बटत गया, बटबे करे सब। ठीक है। हाँ। चला, हम चलते। चला, मटर बांट दे, यहाँ पर पीटा। चला, तू चला, लखत गया। सब जनी ठौर खोज जाबू, घबरात काहे बात? अभी हम पता लग गया। एक बात बताई, पी के तो दिन करते बहुत पी के। हाँ। बहुत मनावत हूँ, जब देखा तब संझा सुबह दोपहर। चला, बहुत अच्छा हुआ कि अब लाठी तोड़ के बैठा अम्मा बता कौन आता है इनसे? अब इनके है एक जने एक अलग, एक जने हम सब उहे लेब। लाई, लाई, जा। हाँ, ले ले। ये ले, हमका, चल। हमके धीरे हाँ, चल। हम ही चलते बैठ के देखे, अगर जे न कम, फिर बताए हम। यहाँ पर डंडा लावा, डंडा पर डंडा लावा, ले, चल, कहाँ से लाए रहे डंडो? जाते। का बा? का बा? का बा? ए, का बा? का बा? का बा? ये समझा जा कह दी। नहीं तो का करबे, मेरा ठेलबे तू हमरे? ठेला में का करब इनका? हम जाते ठेल के आवे। जा छू दिखावा। बस उहे बतिये है ना, छू ना सकी। हाँ, तो फिर बोल, चुप रहा करा। देख लिया मैं इनका। बताओ, यहाँ तू बता, बांध गया, इनके समझ में ना होता है। का मेरा ठेल भाई? अब तो समझ में ना होता, उठा, उठा, हमरे के धर दिया है। एका हमहू देखा थे, उठा को अम्मा, तू बाटे में कमी कइ देत हूँ। थोड़ ढेर बांट देबू, बाद में काबू ऐसे। अब वही ना समझ में आए। ना समझ में आए। अब भाई वो सामान होते कौनो ना, हाँ। बांट दे के जौन ढेर को रहत उठाई लेत। वह लोटी। अब हमें जौन तो हम पर समझ में उठा तो तराजू बात अरे, कोई तो यार इज्जत लगावत ही। वो नहीं कहती बोलू ज्यादा। हमरे सब नहीं, तोहरे कहती बोले। ज्यादा है। बोला ले अपने कहती खाली हो जाए। अपने कहती का अम्मा इन दोनों कहती बोली है। तू हो ज्यादा पीके पीके ना कर। बता दे। देख ले अम्मी, देख ले इनका। जितना छोटा उतना ही बोला थे नहीं। भाई अभी जुबान लड़ाओ, इनके जुबानो लड़ाओ, तू ना लागा। अरे, क्या पता कम कर, तू भाग, ये हट, ये जा। बताओ, यहाँ हम इनके शेयर कर पाया तू। भाग जा ना, भाग तू। चला, तू ठीक है, काम कर। सब, हाँ, अरे, हाँ, झुक जा ले। No, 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 एक बात बताई, हम पीट उठ न पाउब, जात हूँ। एक जान तो दिया ही। मेहरारू हमार बहुत सुखुआ हो गया, चला पीट ले अकेले। तो पीट ले, फटाफट हलोल ले, जल्दी हो जाए ना। जल्दी, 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 फटाफट हो जाए, फटाफट मार। अने ले, एक हलोरा, एक पीटे। ठीक है, ए, हम कहा थे? हाँ। अब बात देन यहाँ, चला पानी तानी पी, तनी आराम करिए, अब अपने या बाद में पीते हो। चलो ठीक है। इनका पीते कल जौन बजरिया से नींबू वाला रहे, ओकर शरबत बना दिया, चलो हाँ, ठीक है। चलो, चलो, बनाओ, बोरा एकदम देखिए। आओ, चलो जल्दी।